देख लियो बच्चा, जैसने हम कहेन है, वैसने तू अपने ससुरारी में किहो, वसे आगे बढ़ चढ़ के काम ना किहो, समझियो? नहीं तो तुहू का परेशानी होई, औरो लोगन का परेशानी होई। यही लेखा बच्चा, ठौर ठिकाना से काम लिहो। मानित हन कि तोहार जन्मल लड़िका नाई होए, आय? केहू दूसरही के जन्मल होए, लेकिन इतने आसानी से तो ओका पिया दिहो कि केहू का भाफ ना मिले, न देवरानी का, न जेठानी का। समझियो, दुनहो देवरान का पता ना चले पावे कि पता चल जाए मोटकनौ यही मेर के किहिन है अपने लड़िका के साथे मा। अरे माई, बनवारी तो हमरे अगवे पिछवा लाग रहती हैं, हम बनवारी का कैसे बहकाइब? भला मने हमें ई बताओ तू अम्मा, हमें पठाई देत हइयो, तो काहे तू रोवत हइयो? हमरे इहे नाई समझ में आवत है, हमार तो करेजा फाटे लागत है, जब तू बिलिख बिलिख के आँसू गिरावत हइयो तो। माई देखो, अनवैया आई हैं, तब जाए के परी, नहीं तो हम वैसने नाई जाइत कि वैसने चली जाइत। आयन रहा जब झगड़ा बवाल कई के, यनके माई दुनहा टियम गरियावत रहा, दुनहा टियम गरियावत रहा। ए भतार काटी भैंसिया खाई लेत है बैठा है, खाई लेत है बैठा है। तो सुनत सुनत के माई हमार पेट पाका भई, यही के नाता हम उठाएन आपन बक्सा, चल दिहन अपने नैहरे का। वहाँ से घूम घूम कर फोन लगावत हैं, घूम घूम कर फोन लगावत हैं, "ए मोटका तू घरे आइ जाओ, हमका नाई अच्छा लागत है।" वहाँ से लाई के जीप पहुँच गई हैं। बताओ, जब लाई के जीप पहुँच गई हैं मोहारा पा, तब जाए के परी, नहीं तो हम वैसने ना जाइत माई। और तू रोवो ना, हम बराबर फोन फान मिलावा करब। अब जाए दियो माई, नहीं तो रात होइ जाई तो रतिया में जात नाई ठीक परती है, काहे कि जीपिया के बलफवा जवन नाई है, फूज होइ गा है। देखो दामाद बाबू, तनी हिफाजत से राख्यो हमरी बिटिया का। बहुत दुख पाई है, जब से बियाह किहन है, जब से बहुत दुख पाई है। इतना ना मारो बाबू, यह लेखा मार देते हो कि उ लागत है कि खत्मे होइ गा है, तो ऐसा ना मारो भैया। देखो सासू अम्मा, हमार गलती वहमे कुछ नहीं रहती है, हरदम माई से झगड़ा करती है, तुर तुर तुर। दुनहो देवरान जेठान मिलके जब देखो जब खाना बनावे बैठी हैं तो, बर्तन माजे बैठी हैं तो, झाड़ू पोछा करे बैठी हैं तो, बताओ आखिर कबड़िया के घर हुए कि कौनो बड़ आदमी के घर हुए? लेकिन जब से ये दुनहा मिली पहुँची हैं घर में, तब से कबड़ियो के घर बेहद करी हैं। तब केतना ले बर्दाश्त करब? और केहू तो कहे के हिम्मत नहीं है, लेकिन अपनी मेहरिया के मारे के हिम्मत है, वही के मार डांट के समझाई देत हन। हाँ माई, हाँ, बनवारी ठीक कहती हैं, बहुत बढ़िया कहती हैं बनवारी। जब से छोटकी आई है घर में, तब से मारी है आग लगाए दिहे है। अच्छा ठीक है बच्चा, जाओ तनी संभार के जायो, देर ना किहो कि देर करे में बाझी जाई। भाग रे मोटकी भाग, हम्मे चलावे रे, का डुगरे डुगरे करे हसे। कही तहन है कि लाओ हम रफ्तार में चलाई, लेकिन ई तै कहत है कि नहीं हमका सिखाई दियो, हमका सिखाई दियो। सीख लिख के का करबे तै? आय, जब चुरवे चौका करे के है तो एका सिखाई में कौनो फायदा है? चुपाई मारे रहो बनवारी तो बहुत नीक लागे। यतना हमार मूड़ चढ़ी गवा है, यतना चढ़ी गवा है कि वहमे कौनो जवाब नाई रही गए। ऊ काहे रे मोटकी? आय? ए बनवारी हे, अगर बुरा ना मानो हमरी बतिया पा, तो हम आज तुमसे दिला खोल के कुछ कहा चाहत हन, लेकिन बुरा मान जावा बाबा तू। हम जानित हन भला भाई कि तू बहुत जल्दी हमरी बतिया पे बुरा मानत हौ। ई नहीं कहबो कि हाँ, तनी समझौता से काम ले लेई। अरे, जब से बियाह भई है, अपने दिल के गहराई के बात हम्मे बतइबे नहीं किहिस है। आज कवन ऐसन राज छिपाई के राखे है, जवन ई बतावे जाती है? अच्छा चलो, कौनो बात नहीं है, आज हम पूछिन लियई कि का वैसन ई कहा चाहत है। कुछ कहे है बनवारी? अरे नाही दादा, नाही दादा, हम काव कहेन है तुहका? भला मने हम कहे लायक के हन? कहाँ तू मुँह टाट हाथी जैसन मोटान, और कहाँ हम पातर दुबर लकड़ी जैसन दुबरान। तो बताओ आखिर हम काव कहे लायक के हन तुहैं? हैं? तू ही कुछ कहा चाहती हो तो कह दियो आज। हे बनवारी हे, नाई जानती हो, वह जवन हमरे एक ठो बेटउवा नाई है, करिक्का, देखत हो कि देखे में नाई नीक लागत है, चार जने थुड़ी थुड़ी करत हैं कि अरे कहाँ से पकड़ लाई है, कौने जंगले वहाँ के पकड़ लाई है, महतरिया कैसन है, बपवा कैसन है, और लड़िकवा कैसन भई है। तो हमें नाई नीक लागत है इतने बेइज्जती, बर्दाश्त नाई हुअत है। बताओ तू ही कौनो उपाय, जवन उपाय तू बताए देबो, वह उपाय हम कइ डारब ओकरे साथे मा। तै गोल मोल काहे घुमावत हिस रे? आय, साफ साफ बताओ जवन बतावे के हुए। हमार मना तो यहै कहति है बनवारी कि चाहे लाओ कलुआ का जहर दइ देई और चाहे गटैया मुआइ देई, बस ओकरे बाद मा गाँव भर मा डंका बजा दिहो कि हमार कलुआ खतम होइ गए, तबीयत खराब रहा और हमरे गएन रहा ससुरारी, ओकरे बाद मा ओकर तबीयत खराब होइ गए और खतम होइ गवा है, समझियो? मने ई कहाँ तै भुलाई गए रे मोटकी? आय, बताओ हमें, लड़िकवा हमारे, हमरे घर के शोभा हुए, और तै कहत है ओका मुआवे खातिर? बताओ हमें। हे बनवारी, हे गुस्सा आयो ना, चलो हँसी खुशी से घरे, गुस्सा आयो ना, समझियो? ओकरे बाद मा फुर्सत मा बतवावे, तब बताइब कि ऐसे ऐसे बात है। ए जितिया वाले भैया हे, अरे तनी रोक दे जितिया, हमहू का बैठा लिया दादा, कौनो साधन नाहीं मिलत है आधी रस्तवा मा। अरे ई कवन मेहरारू हुए दादा, हाथ दई के रोकावत ही हमरे मर्दा का। कहो बनवारी, कौनो लफड़ा तो नाहीं चलत है रस्तवा मा? देखो कैसन हथवा दई दई के मटकाए मटकाए बलावत ही। देखो, अरे कैसन टपर टपर पलकिया गिरावत ही दादा, यतनी बेशरम मेहरारू है। मोटकी देख ले, आपन निगाह ते कंट्रोल मा कइले, समझे? नहीं तो हमसे बुरा केहू हुई नाई। राह चलत मा, ई बताओ, यह कुल काम करे लायक हन? यतना नीचे होई गया हन। जाए रहो दादा, हमरी बतिया पा बुरा मान गयो है। देखो कैसन पलकिया गिरावत ही, नीचे से ऊपर से, तब तू बुरा मान गयो है। अच्छा चलो बनवारी, हम ही बुरा हन, चलो कौनो बात नाई है। देखो छोटका, देखो, गई ही, गई ही बड़का, आज 4 महीना से बैठी है नैहरे, ओकरे बाद मा बेटवा का छोड़ गई है हमरी कपारे पा। कहती है हमरे लाज लागती है, हमरे शरम लागती है। जब लाज शरम लागत रहा तब का करे खातिर पैदा किहिन रहा? अरे मझिला, नाई जानत हियो, ऊ कहत है कि जब हम लड़िकवा का लइके जाबे त परदरिया मा घूमे निकरब, त बताओ आखिर हमार फैशनवा धूमिल होइ जाई कि नाई होइ जाई? अबहीं वैसे 16 साल के लवंडी बना चाहत ही, तब काहे नाई? कहाँ से लइके अपन लड़िका बड़का जाई? लेकिन छोटका, हमार तो यह मना कहती है कि वह दहिजरी पूते का वही घरा मा करियाए दियो, ना खाना दियो, ना पानी दियो, तब चाहे जाए के ओका समझ मा आई कि झाड़ू पोछा कैसे करा जाती है। देखो, खाए लेत है, थरिया घुसकाए देत है। ई नाई कहती है कि महतरियवे माजत धोवत ही, तलो नहीं है, कम से कम पोछावे लगाए ले। इतना ले नाई सोचत है कि सोच लिया। अरे मझिला, का तू वही मेर के बात करत हिउ? जब अगवा वह महतरिया कमवा करत ही, तब पिछवा लड़िकवा नाई करी? देखत रहिउ कि तान के सूतत रही 12 बजे वाले, अब कैसे काम करें? हैं? कहती हैं बाँट के अलगा कइ दियो, बाँट के अलगा कइ दियो, तब कहाँ से कमवा सपरी? अरे छोटकी, नाई जानत है, जब से हमरे आए नाई रहा यह घर मा, तब से बेच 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 चाउर गेहूं अपनी आए रहिन है। अब जब टाइट होइगा है जेबिया, तब भला मने बाँट के अलगा नाई होइहैं? हैं? बताओ, एकमा रहे खातिर सोचिहैं? कब्बो नाई सोचिहैं दादा, कब्बो नाई सोचिहैं। हाँ मझिला, उ तो सही बात है, लेकिन जैसे कहा है कि दिन गए की रोजा, तवन वाली कहानी है। अबहीं आज जब जेबिया गरम है, तो चाहे 4 महीना नैहरे रहें, चाहे 4 साल रहें, जहिया खतम होइ जाई ना, वह दिन याद आई, तब मुड़वा केर पसीनवा गोड़वा जाई और गोड़वा केर पसीनवा मुड़वा आई, तब समझ में आए जाई कुल बात कि कैसन होत है। लेकिन छोटका, जवन जैसन जेकरे समझ में आवे वैसने करे। आपन टाटी बान्ही नाई पाइत हन, उनका टाटी बान्हे जाबे? आय, आपन भीत नाई उठाए पाइत हन, उनका देवाल खड़ियाइबे? जस आई समझ में वैसे बड़े जने करबे करिहैं गुजारिश समझौता। ए मझिला, मझिला हो, हमरे बहुत कस के नींद आवे लागी है। बैरिया लागत रहा ना, यह अनरवा के पेड़वा से देखे ना, झुर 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 बयार लागत रहा। लाई के रही खटियावा कैली हन है, त तुहू आई के रही दबा के सूत गई है, त हमरे अब उहई लागे लागी है। अब तुहू सूत जाओ, ओकरे बाद में हमहू सूत जाई, समझियो? या मझिली, मझिली रे, मझिली, छोटकी, ए छोटकी, छोटकी, मझिलकी, ए मझिली, मझिली, मझिली रे। ये न रे, दुनो मिलाई तो सूतत हैं, दुनहा मिली सूतत हैं। पाई है दुपहरिया के नींद, ओकरे बाद में बढ़िया बयार सूत गई हैं। चली चल के देखी कलुआ कहाँ सूता है, वही बेडा मा होई और कहूँ नाई होई। आज यही कुल्हड़िया से उनका हम खतम कइ द्याब। मानब नाई कि मान जाबे। बनवारी तो गइन है दारू पिए, देखो कबले जूनी आवत हैं। उनके जूनी का कौनो पता नाई रहती है, तो आज उनका हम खतम कइ के बस वही बेडा के निचवा दफनियाइ देबै। न घर मा रहबै करिहें और न देखबै करिहें केहू पछन और न हल्ला होई, समझियो? लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पछन से तो बताइ दिहन है। देखो बनवारी आइ जइहें तो चुगली ना खायो कि चुगली लगाइ दी, नहीं तो बनवारी हमका घर मा महकी निकार देहैं, रहै नाई देहैं घर मा कि रहि जाओ। हे बाबू भैया बहिनी लोग, बहुत छटपट लड़िकवा है, आइ के तनी तोहरे पछन हथवा गोड़वा ओकर पकड़ लेते हो तो बहुत बढ़िया रहते। कचरे पता एका तनिका वसरिये नाई पहुँचत है दहिजरी पुतवा का। कवन अइसन खरखाती है दादा। अइसे नाई मानी, अइसे नाई मानी। लइके कुल्हड़िया बस चीर दिया आधा आधी पा। बस यही बेड़ा के नीचवा ढकियल जाई दहिजरू पुतऊ का। अरे बड़का, बड़का, ई तू का करत ही दादा? हैं? का करत ही बपई? मने बताओ, एतना तू पगलाइ गई है? कैसे हो देखो, लिहा कुल्हड़िया केस लड़िकवा का चीरत ही खड़ा खड़ा, बेड़ा उड़ाई करत ही, बाप रे दादा, ये अइसन पगलाइ गई है, इनका बुद्धि चरहा चरे चली गई है। बड़का हो, या बड़का, बड़का, अरे तोहरा सांप सूंघ लिहा है हो, बोलत काहे नाई है उ? हैं? मने देखो लड़िकवा सूतत रहा, ओकरे बाद मा तू लइका कुल्हड़िया का चीरत ही, का पइबो तू? हैं? तोहर अचरवा सून होइ जाई कि नाई सून होई? बताओ हमें। देख लिया मझिला और छोटका, दुनहो जनी जैसे आयु है गोड़ दबाई कर, वैसे चली जाओ। हमरे तीनों परानी के बीचे मा तू बोलो ना, समझियो? तोहरे दुनहो जनी का हम बलावे नाई गयन है कि बलावे जाई, समझियो? अरे तो तू बलावे नाई गयू है, उ तो सभे जानती है, लेकिन तू आज लड़िकवा का चीरत हियो। मने बताओ, थाना पुलिस एक्का बाकी लागी? हैं? बताओ हमें, ई तू करम करत हियो, बचबो? वही जेलिया मा जाए के लइके दरियती और चकिया, वहीं बैठ के आटा पिसबो, समझियो? कौने दहिजरी पुतवा भतार काटी के एतना हिम्मत है कि पुलिस के लगे फोन लगाई, हैं? कौने दहिजरी पुतवा भतार काटी के एतना हिम्मत है? जौने के हिम्मत हुए, उ सामने आवे, हम देखी कि केतना हिम्मत है। कुछो ना बोला हो बड़की जी, मझिला, कुछो ना बोला। ई भतार काटी ऐसे चर बिछाया है एकरे, ऐसे मने देखो, जरे के एक ठो लड़िका रहा, वहू का केस चीर दिहिसी। चलो लगा दे 100 नंबर पर फोन, आवे उठा ले जाए भतार काटी के, तब्बे मन माथुर हुई। अरे तू ई काव किहू है बहिनी? आय? काव किहू है? इहे कुल करे खातिर हम पठैन रहा, पठैन रहा कि जाओ ससुररिया मा, आय? अपने लड़िकवा का चीर दिहू कुल्हड़िया लइके। बताओ आखिर के तोहरे जिस्मिया केर मालिक होई? ए माई, माई हो, देखो, गाँव गढ़ी टोला मोहल्ला हित दोस नात बात के ताना बोली सहत हम्मे नाई अच्छा लाग। यही के नाता, यही के नाता हम एका चीर दिहन है, समझियो माई? लागत है मरि गवा, मरि गवा दहिजरी पुतवा, अब नाई उठी, खतम होइ गई। लाओ एकर खटियावा लइ जाई बहरवा कइ दियाई, समझियो? अरे बुढ़ऊ, बुढ़ऊ, आइ गयो, आइ गयो, देख लियो, देख लियो, तुहू देख लियो, अखिया पसार के, तोहार बड़की काव किहे है, देख लियो। अरे बड़की, ई कवन करम किहे रे? बाड़ा डूड़ा एक ठो नाती रहा तो तै चीर दिहे वका। आय, बताओ हमें। खबरदार बुढ़ऊ, खबरदार जो कहूँ हमरे बीच में बोले उताओ, नहीं तो जौने हाथे से आयो है, वही हाथे से चला जाओ यहाँ से। ठीक नाई परी कि ठीक पराए, समझो? हमें नाई ठीक लागत रहा, हम लइके कुल्हाड़ी वका चीर दिहन है, तो तीसरा तीसरा के काहे मूड़ पिराती है? देख ले बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखो, मोटकनी कवन हाल किहिस है अपने लड़िका के साथे मा। देखो, तोहरे ही पचन इंसाफ करो, हैं? मानित हन कि ओका लड़िकवा करिया रहा, नाई गोरहर रहा, तो काहे यह लेखवा कमवा किहिस है? लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, दूसरे के झगड़ा काहे खातिर हम ले जाई? वन्हे नाई ठीक परा, नाई खर्चा खबारा दई पावत रही लड़िका का, यह के नाता चीर दिहिन है। हैं? मार डारें चाहे जिंदा रखें, वहमें हमें कवन जरूरत है? लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, तोहरे ही पचन बताओ, ई जवन हादसा किहिन है बड़की जीजी, तवन की बढ़िया किहिन है कि बेकार किहिन है? कमेंट मा जरूर बतायो, भुलायो ना कि भुलाइ जाई। ए कलुआ, कलुआ रे, कलुआ, ए कलुआ, अखिया खोल दे हमार पुतवा, अखिया खोल दे। हाँ, ए छोटकी, बड़की रे, हमार कलुआ नाई उठत है। हाँ, ए छोटकी, हमरे कलुआ के जगाइ दे रे। हाँ। यह देखो, माई के हमरे कैसन ढोंग, कैसन कला किहिन है। अपना लइके कुल्हाड़ी चीर दिहिन है लड़िका के, ओकरी बाद मा कला किहिन है। ए बड़का, तोहार लड़िकवा हो, तू नाई जगाए पावत हो, हमरे लोगन के कवन गर्ज परा है जगावे खातिन? चला हो मझिला, चला अपने अपने घर का। ए छोटकी, मझिली रे, मझिली, अरे ना जाओ रे हमार घरा छोड़ के, हमरे बेटवा का पहिले उठाए के बैठा दिया दादा। काहे नाई तोरे हमरे बतिया पर ध्यान दियत हियो? आय, मने बताओ, हमार लड़िकवा दुनियावा छोड़ के चला जाई तो तोरन का अच्छा लागी? ए बड़का, बड़का हो, अब का तू झूठा रोवत गावत हियो? जब चीर दिहे तोहार लड़िकवा चला गई दुनियावा से, तब केका सहारा बनइबो? आय? के तोहार सहारा बनी? जे तोहार सहारा बनी, तेका तो लइका कुल्हाड़ी चीरिए देबो, जिंदा जान रहबे न देबो, कि रहै देबो?